भैया, मैं कहे बढ़िया रिश्ता है भैया, पक्का है भैया रिश्ता मेरी तरफ से तो। अरे भैया, यस न का भैया, हमरे भगवान के दीन सब कुछ है, हमका थार वार ना चाही, जानता है ना है। ठीक है भैया, रिश्ता मेरे तरफ से पक्का है भैया। काका, हाँ। देखा, दुई दुई गाड़ी आई है, कहा था थार वार ना लिया पे। अरे वह पट्टीदरऊ हमका सुनावत है, जब तक हम जिंदा ही ना, इनके हरदी लागे न देबे। तू एक काम कर, हम चल कहीं आगे दुकानी बैठा रहा, जा बरदेखन के लेके आवत, इनके बियाह होए देबे जब तक हम जिंदा ही। जा तू। भैया, सब तय तुकार होइ गा है, सब फाइनल होइ गा है। अब ऐसा है, बैठा, हम पानी लेके आई, थोड़ा मुंह मीठा कर ले, जा, जा। हाँ। पालक भैया। भैया, खुश रहा भाई। बैठा। हाँ भैया, चलो भैया। पालक। खुश रहा, खुश रहा। कहाँ से आवत भैया? भैया, सुल्तानपुर से आवत है। सुल्तानपुर से आवत? हाँ भैया। शादी देखे आवा? हाँ भैया। अरे, कहाँ हियाँ तू फंस गया? का बा भैया? अरे, अब तुझसे का बताई, फोन में बात करे, हमार नंबर ले लिया। अच्छा भैया। वह सारी स्थिति बताई देत। अच्छा, कैसा है? समझा था? बहुत बहुत तू आपन मनई निकरे यार, सुल्तानपुर में तुम्हारी रिश्तेदारी है। अरे, बहुत धन्यवाद भैया, आप बताए थे, कम से कम बिटिया वाली बात रही। हाँ, तोरे बिटिया जिंदगी बता, तुरंत निकल लिया। हाँ, बहुत भैया, अच्छा, अच्छा, अच्छा।